हाँ, खेते में है, का जनी कवन लढ़िया ढकियलत हैं हुआँ दूनो माई पूत। हैं? मैं खुरपी लइके जुटी रही हैं, मैं कुदार लइके, पता नहीं कौनो काम हुअत बा कि नाहीं। इनके समन से एकदम हमार जीव अकताइ गे बाटे। ई बुढ़िया भरत हुए, खूब भरत हुए। और का कहतिन, खाना इनका खेते में चाही। एतनी पाजिल बा कि बहुत लखवाही के, का कौन बुराई करत हैं, का चोराए के खात हैं, का बतलात हैं, का बताई, हम मर जात है यही में, यही डर के मारे डरावा करी थी। अब बहुत पाजिल बा, दू ठो गेद गरह रहे, नहीं तो हम इनका भगाए के दम नहीं। दू ठो बिटिया। जाए दियो, जब गलत गलत ओके पंडितवा बताए रहा कि नहीं ठीक बा, लेकिन जबरदस्ती बियाह ले जाके कह दियो, बोरिन दियो हुआँ। का करी? बियाहवे नहीं करे के रहा हुआँ, लेकिन तोहरे तो दिमाग में नाचत रहा कि मिले, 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 बटोरो धन दौलत। देखत हो करतूत ओके कौन निवेल बा के बोली भाषा बोला था, बहुत बोला था। तो बस, तो तू शांत रहो, नहीं तो तुहूँ के कहियो हम ना रहबे, बस तय दे, बस एक दिन में सान देबे, भाते भाते में बस बिना महतारी क होइ जाबे। वो कह दिए त कह दिए, तब ठीक बा। हाँ, तो तुम्हें वो मार डाले तो हम का करबे हम? अरे भैया हो। हम बिना महतारी के ना होइ जाब। अरे बिना महतारी के इससे अच्छा बोलो ना ओकर, ठीक बा? बोलब, अब का करी? अब यहाँ नाही बोली तब ना बोला करो ना, ना बोलो, ना बोलो। वो जान लियो कि वो अगले जन्म के कुछ रही अपने घर में। एतना उठार करबा भैया, मुला उ बहुत नंगिन बा। कौनो काम ना धंधा, बस खाली खाए का, खाए का, चाय चाही, नहीं बोले के चाहिए ना ओका, जैसे अब हम तो जानते हो, वो भोगी थन। तोहरे सोन का ई जून होई के का करे है? कवन लढ़िया टियलत हा, ऐसे गोड़ा जात है? अम्मा। हैं? अरे, दोनों जने हियाँ का करत है? कितना काम होइगा अम्मा, देखो वहाँ कहीं, कहीं। कवन काम किहे है? हाँ। कौन काम भवा बाटे? तो अम्मा को सब इतना बटुअर, बटुअर, वहाँ दरी में बटुअर ले जाए, ले जाए। पूछो अम्मा, वहाँ बड़ी अम्मा, अम्मा का करे के बाटे? चुप मार के घरे से भागी आवत। कितना, कितना गंजाई अम्मा, बताओ, बताओ, कितना हुआँ तक के गांजे। सब बाटे। का करे है? वहाँ देखत नहीं कितना होइगा, हुआँ सब पूरा होइगा, कितना हुआँ रखे ले जाए को बटोर कितना होइगा, कितना इधर को होइगा, हैं? और खाली हाथे चली आओ, बताओ, खाना पीना तक नहीं लाए पाओ, हैं? ये खाना? मतलब बा, बूढ़ महतारी मरत हईन, देखत हो? बूढ़ महतारी। अरे, हमका ना लाओ, ना पानी दाना पूछो, ठीक बा? ये तो हमार महतारी मरत बा। का करे के चली आवत ही? इनका कौन काम रहत? और तू का करे है? घरा, घरा तो घरा का करी है? यहाँ काम बा कि हुआँ घरा? तोहरे दोनों जने काहे खेत चलावत है? जब कुछ ना उठो, उठो, बताई, उठो। खाना पानी ना है, उठो। खाना पानी हम कुछ ना, खाना पानी अपना देखत है, उठ नहीं पावत है, उठ नहीं पावत है, उठ नहीं पावत है। ठीक बा? अगवा दे है। बताओ। फुसुर, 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 फुसुर लगाए। पानी दाना नहीं लेके आए सकते, यहाँ वैसे चली आई हैं। कुछ नहीं है ना, कहला तना गुड़े ले है। अरे, कुछ लेके आओ, खाली नहीं आओ चला भैया। कुदाल लेले चला भैया। कितना काम बा। बड़ा का कर्तव्य है तू। बड़ा काम तना तना गोड़ा गा सब भवा। चला बनावा, चला खा। बनाओ, खाओ। हाँ। यहाँ कमवा के करे? बने बने के ना दिया। के करे काम ई? कमवा करे चाहे ना करे, हम तोहरे कमवा के जिम्मेदार ना है। रह गया हो भैया, ना गोड़ा। का होत बा दीदी खेतवा में? अरे देखत हऊ, दोनों जने चलावत है, यही हमार बुराई बतलात है। अब बैठा है। तो खेतवा में बुराई बतलात है, एतनी जून होइ गए बच्ची, देखो, रो ना, तू रो ना, अम्मा, तू रो ना, रो ना। का करी? रो ना। तू तो गलत करत है, बताओ, तू रो ना। भाई, बोलू ना। अब हम आउबे तो हम गोड़ लेके आउबे। जंतु ना बोलू ना। हाँ, लोटा में पानी भर लउबे। ए जन कुदरिया लेके खड़ा है, या कम कलाकार है। हाँ। सुबह से जुटे हैं बेचारा बूढ़ महतारी, जा तोहरा तना हाँ, अम्मा, रोएउ तो ना, रोएउ ना। बगलिए रहो, तू ही पिया दे। हाँ, रोएउ ना। अरे हम जर्मन कियन के ना लेके आऊ ना, तुम बड़ी महान हो। देखो, रोवे लागिन हमार अम्मा, पानी दाना नहीं लेके आए सकतीन, बस। रो ना तू। बस तोहरे सबका ये केहू के देखा तो कला देखावा बस। रो ना। कला देखाओ। पूरा खेते काम कितना हमार अम्मा सुबेरे खाइन पीन चला घरे, चला। हो जात है हमार अम्मा, हाँ। अम्मा तो खाना पानी देबे कर, तू ही ना है। हाँ। सबसे ज्यादा तू ही दुष्ट है। हम अम्मा, लेकिन देखो, तू लेकिन मने की पर भी। चल धीमे धीमे चल। बताओ, हमार अम्मा सत्य नहीं रहेगा पेट में, देखा था या? चल अपने हाथे चला, लेके चला। अब्बे हम घोरब। हाँ, आटा घोरब अब्बे अम्मा के, आटा आटा घोरबे करबा, और का करबा तू? आटा घोर के भाई बोलू ना तू हमरे घर के बीच में। का तोरे घर के बीच में? का तू जाना थी? का जानी थी? बोली ना, जान ले। आग लागे तोरे घर में, अब तोहरा सम्मा हम जात हई। तोहरे आग लागे। जा। हाँ, तुमसे हम कम अकिलदार ना है, अकिल बताओ यार। हाँ, बिना एकदम जानू? सुखवाए डार थी, बड़ी सुखवाए डार थी। तू बहुत हरियर सबका राखे हो। बोलू ना, बस बता दिया था। बुढ़िया का, हरदम खेतन में पठे रही है, बता रहे का सास का। आ ही हमसे कहते हमरे घर के बीच में बोलियो ना। सबका अपने खिया हरियर राखा, हमरे खिया जब सब सुखान है, सुखाने रहिहैं। तू हमरे घर के बीचे में बोले ना आवा करा भाई, हम तोहरे खिया ना आई तो जानू। चली आई हैं मुँह उठाए। जरूरी बा तोहरे घर के बीच में बोले का? हम तो खुदे ना बोले चाहित, लेकिन ये सिबेरे सुखात या बुढ़िया, ये जा लिया कर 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 लगाए रहो कि चली आई, चली आई नो करे, बोली ना हम हमारे घर के बीच में। तू जाओ, हमार जौन कौआ किलहटी है, ठीक है, तू आयो ना।